के धरती लखनऊ ते देवेंद्र कश्यप निडर कर सबका प्रणाम निवेदित है। अवधी बुलेटिन भाग 3 मा सबे सुने वाले श्रोतान का स्वागत है। आओ डारा जाए निगाह वही समाचारन पर जौन ई बखत ई देश दुनिया मा छाई रही। सबसे बड़ी खबर तो भारत के उत्तर प्रदेश के गोला गोकर्णनाथ यानी छोटी काशी ते सुनाक मिली। अवधी के बड़े धाकड़ लिखैया और राष्ट्रीय कवि क्यार दर्जा प्राप्त बंशीधर शुक्ल के जिला लखीमपुर खीरी के गोला कस्बा एक अंतर्राष्ट्रीय साहित्यिक रिकॉर्ड बनाइस। दुनिया मा सबते लंबे कवि सम्मेलन और मुशायरे रिकॉर्ड बीते बुधवार के यहाँ साहित्य और संस्कृति के धरती छोटी काशी गोला के नाम हुई गवा। Golden book of world record के जज आलोक कुमार ई अंतर्राष्ट्रीय रिकॉर्ड बदे आयोजक टीम यानी कपिलस फाउंडेशन के यहाँ प्रमाण पत्र दिहिन। 24 संचालकन के संचालन मा भारत भर के 430 कवि और शायर अपन अपन काव्य पाठ करी 127 घंटा 57 मिनट 53 सेकंड क्यार सबते लंबे बखत वाला कवि सम्मेलन और मुशायरे क्यार नवा विश्व रिकॉर्ड बनाइन। यही के पहिले ई तना क्यार 102 घंटा रिकॉर्ड दादरी के नाम दर्ज रहा। जी रिकॉर्ड का गोला तोड़ के 127 घंटा 57 मिनट 53 सेकंड क्यार नवा रिकॉर्ड कपिलस फाउंडेशन गोला बनावे क्यार बड़ा काम कर दिखाइस। ई महत्वपूर्ण मौके पर अवधी साहित्य के तमाम साहित्यकार सीतापुर, उन्नाव, गोंडा, बहराइच, अमेठी, रायबरेली, फैजाबाद सहित तमामन जिलन और प्रदेशन के लिखैया मौजूद रहे। कवियन के जोशे जुनून के चलत भय यू कवि सम्मेलन और मुशायरा एक अभिनव इतिहास रच गवा। Golden book of world record के निर्णायक आलोक कुमार 121 घंटा पूरे होए पर नए रिकॉर्ड बनक सार्वजनिक घोषणा करत भय सगरे आयोजकन सहित प्रतिभागिन कइहाँ बधाई दिहिन। ई बखत विशिष्ट अतिथि के रूप मा दर्जा प्राप्त राज्यमंत्री राजेंद्र सिंह पुंडीर, नगर पालिका अध्यक्ष मीनाक्षी अग्रवाल, विजय माहेश्वरी, डॉक्टर बीबी धुरिया सहित तमामन जने उपस्थित रहे। कपिलस फाउंडेशन के संस्थापक लक्ष्मी खरे, अध्यक्ष शिप्रा खरे, संरक्षक नानक चंद वर्मा के साथ आयोजन समिति के प्रमुख सदस्य रमेश पांडे, नंदीलाल निराश, द्वारिका रस्तोगी, श्रीकांत तिवारी, संत कुमार वाजपेयी, अभिषेक निष्कर्ष, कृष्णा तिवारी और विश्व रिकॉर्ड धारी यतीश शुक्ला कइहाँ यू प्रमाण पत्र सौंपा गवा। जज आलोक कुमार बताइन कि यह विश्व क्यार सबते कठिन रिकॉर्ड है, काहे मारे यही मा अलग-अलग प्रांतन ते 430 कवियन और शायरन कइहाँ आवंटित समय के मुताबिक काव्य पाठ सुनिश्चित करक मौका दीन गवा। अगली खबर अवधी के लिखे वाले रामशंकर वर्मा के पोथी आनंदी आनंद करो यह गांव क्यार लोकार्पण केर है। या किताब फाग, धमार, लेज, चहली आदि अवधी लोक विधन केर बड़ा नीक संग्रह है। लेखक रामशंकर वर्मा जमीन ते जुड़े हुए एक नाते वी अपन पोथी आनंदी आनंद करो यह गांव क्यार ढोलक, मजीरा, झांझ आदि लोकवाद्य और ग्रामीण गायकन के बीचे मा उन्हन के हाथन ते उन्नाव के अपने गांव मा हिगरे अंदाज सहित लोकार्पण करवाइन, जहिके बदे यह किताब रची गई। अगला समाचार लोकतंत्र के पर्वी चुनाव क्यार है, जौन 5 साल बाद आवत है। गांवन मा चुनाव बड़े जोर पकड़े हैं। प्रधानी, पंची, बीडीसी और जिला पंचायत चुनाव लड़े वाले घरन घरन, दुआरे दुआरे, चौडगरा, मंदिर, मस्जिद, शिवाला, देवथान, बंगलन मा कानाफूसी कइ रहे हैं, अपन अपन वाट बनाए रहे हैं। कुछ प्रत्याशी पौआ और पैसा के बलते लोकतंत्र को यहाँ अपने कब्जे मा रखा चाहत हैं। यह लोकतंत्र खातिर अपशकुन आए। जनतो जोड़ घटाना, गुणा गणित लगाए रही है। फलाने क्यार माहौल नीक है, फलाने जीत जइहें। धमाके कइहाँ तो पहले हार मिल चुकी है। लड़ जाओ इलेक्शन भैया तुम, चली गए प्रधानी, का करिहो रमजानी, पिया हो प्रधाइन बनब, जैसी कवितन कइहाँ सुनके लोग आनंदित हुई रहे हैं। अगली खबर कोरोना यानी कोविड-19 महामारी के है। कोविड-19 के प्रकोप शहर, गांव और देश दुनिया के विकास के गति कइहाँ थाम रहे हैं। पर डे या बीमारी अपन नवा रिकॉर्ड बनाए रही है। यह महामारी के चपेट में यहाँ पद्मश्री ब्रजेश शुक्ल सहित तमामन जने आए पड़े हैं और ई जीवन जगत ते हम सबका अक्याल अपन बाँह छोड़ा चले गए हैं। यही बदी सब कोई मास्क, सैनिटाइजर का उपयोग करो। जहाँ तक हुई सके भीड़ भड़क्का ते दूर रहो, अपने अपने घरन में रहो। जान होय तो जहान होय। आप सब